ए, गाय गऊ सेवा पानी होत बा। करे गाय गऊ सेवा और कुछ करबे, खाली गाय गऊ सेवा होए। हेलो सर, नमस्कार। अरे भैया, लो, पत्रकार साहब आइए। नमस्कार भैया, नमस्कार। और बताइए। सब बढ़िया है, आशीर्वाद है। अच्छा बताइए, आप दोनों में से होशियार सबसे ज्यादा कौन है? अब आप का लगत, होशियार तो हम है, ये तो जानते हैं, किसानी करत हन। कौनो संदेह बा का? इनके भी कौनो संदेह ना, प्रश्न करा, आप खुदे मालूम हो जाए। आप दोनों का हम टेस्ट लेते हैं। ला, टेस्ट लेते हैं ना। टेस्ट लेते हैं। हाँ, ला। जो बता लेगा, मैं समझ जाऊंगा, ठीक है? हाँ, ठीक है, ठीक है, पूछिए। अच्छा, आप बताइए सर। हाँ। कि डॉक्टर मरीज को बेहोश करके उसका ऑपरेशन क्यों करता है? वाह, वाह, वाह। बुझाई दिया का? बुझाए। अरे बतावत है, बहुत ज्यादा परेशान नहीं ना, हंसत बहुत है, देखत है। बताओ, बताओ, यार। यार, सुना, हमरे को देखा, हमरे को देखा। हाँ, सुना, तब बतावत है ना। बताओ, बताओ। मरीज ना, हाँ। देखा, डॉक्टर साहब मरीज के बेहोश एक नाते करत है ना कि वो ऑपरेशनवा करे में सीख जाता है। और तो ये सही है। अब वो बेहोश है, तो वो सीखे में, तो दर्द मार के रहा है बेचारा। अच्छा, आप बताइए सर। अरे, तो हम बताओ, हाँ, प्रश्न पूछे। अच्छा, दवा को कैसे पता चलता है कि माने मरीज को क्या, माने कहाँ पे दर्द है? अब बतावा तो मजा आए अब। कहाँ रखे हैं प्रश्न यार? कहाँ से बतावा, बहुत, बहुत मजेदार प्रश्न हवी। ए, कौन प्रश्न हवी? हाँ, काहे कि जानत है, बतावा। जब डॉक्टर और मरीज बात करते हैं ना, हाँ। आपस में, हाँ। क्या दिक्कत है आपको? हाँ। वो समझते हैं कहाँ दिक्कत है, बतावत है ना, दवाइया तक तेज हो, हाँ। वो सुन रहा था। अच्छा, सुन के? हाँ, हाँ, का है? ये तो गया मुंह हो गया, वो सुन रहा था, सीधा जाल घाव हो गई। अरे बाबा, इन मरीज ठीक हो गया था। सुनते हो हम। अरे, 120 वाह भाई, वाह। राजधानी में गया था। आप लोगों को वीडियो कैसा लगा?